जो तुम करते हो ना, पुलिस को सब दिखाई देता है। ये मत समझिए, पुलिस के दो नहीं, चार आंखें होती हैं। हम देखत है साहब, दुई आँख है बा, और दुई आँख तो एकरे बाद खुलत है। का बा ई सब? फर्जी, फर्जी, हैं? घूसखोर समझता है क्या? ये यार सही बात बोले साहब, मरचा लग रहा था। हे, 80 चुटकी 90 ताल, रगड़ के खैनी मुँह में डाल, फिर खैनी का देख कमाल। बस इहे सुरतिन मलत रहबे का, और कौनो काम बा तोहका? ए, मले के बाद खाबे का? अरे खाबे तो का, हमहू जानती बहाव बिना ना मलता है। ई बताओ, मुकदमा जीत गया है, कब्जो होए कि अइसन पड़े रहे खेतवा? होइ जाए, काहे परेशान यहाँ? हम सोचत है पंडित जी पूछा ली कब शुभ दिन पड़ता, वही दिन चल के कब्जा कर ले। खेत कब्जा करे के कहत है, तोहका बियाहे के दिन बार रखे के ना कहत है, जौन पंडित से पुछावे जात है। तू पगली नहीं है का? हमरे हियाँ के पंडित जी अगर गेहूँ बोवे के हो तो दिन बार देखत हैं और काटे के हो तो दिन बार देखत हैं। हियाँ तो हम तो खेत कब्जा करे के बात करते ही। पंडित जी से पुछावे के चक्कर में ना, उन्हन कागजवा उठ कतौ से लइ जाके लगाए दिहे त लखते रहबे तू। हाँ, पगली तू रहबू। जब मुकदमा जीत गए तब का करिहे भाई साहब? अरे, और आगे से जाके लगा सकत हन कागज, उन्हन के दिमाग अबे ना जनता खुरपंची यहाँ। कुछ न कर पइहैं, सारन परेशान हैं। मतलब ना जाबा कब्जा करे? चल दाई प्रेम। हाँ भैया। एक काम करा, वो ले ले, फरुआ ले ले, यार रस्सी निकाले ही हम। हाँ। चला का ओका कब्जा कर लीन जाए। चला। ठीक है? हाँ, ठीक है, हम तू चला साथे साथे। हाँ, चलत ही, चला। जय राम जी की। जय राम भगत भाई, कैसे निकले हो? अरे, हम तोहरे लगे आए, हम कहे मुकदमा जीत ला, हाँ। कुछ पार्टी वाल्टी होए? धन्यवाद भगत, तू तो यार एकदम पेट धोए के पड़ गया है पीछे यार। कौनो चीज गाँव में हो, बस तोका पार्टी चाहिए। अरे यार, अब मुकदमा जीते है। हाँ। कब्जो कइल आज, बिहान पार्टी दे दे। चला ठीक है, ले रहा पार्टी है यार। और कौनो चीज जरूरत हो हमका, हमरे लात बताया। चला ठीक है, बताओ यार, चलते हैं कब्जा करे को, हम चलते ही लगते हैं। हाँ, पैसा कौड़ी और कौनो सहयोग हो, मारपीट तबो बताया, हम आउब तोहरे तरफ से। का बे, ते गाँव वाले के पैसा खाए ऐसे न बैठ गया, ते पैसा हमारा कहाँ से हेल्प करबे? अरे यार, रखे हेल्प का ही देबी, तो पार्टी की बात रही तब कहते तो। चला ठीक है, चला निकला हो, चला ले सब। का भा, दू जने बहुत उदास बैठा बाटे? उहे खेतवा वाला मुकदमा हार गए। इतना पैसा लगाया और खेत हाथों में ना आए। अरे, 6 बिस्सा खेत का तो हाथे में आइए। हम मुठिया के बात ना कहत ही, खेत जौन केसिया हार गया, ओका कहत ही हम। अरे, तो का जान के हारे का हम? वैसे खब्बू वकील करे रहा होबे तो का न होय। खब्बू अब्बू कुछ ना रहन, बता दिए। इस तो कचहरी में इतना वकील भरा, जितना केस ना रहत, ओसे ज्यादा वकील रहत हैं। इहो ना पता चलत के सही है के गलत है हम। को भाई, सुने केसिया हार गया? मतलब गाँव में पता होइए कुल का हो? अरे तो का ऐसे मुँह मारे बैठा रहा बे? हाँ तो का करी जब हार गए? अरे हार गया, हम तो कहते हियाँ सारा है ना। हाँ। अबे हाई कोर्ट में जाए फिर से दाखिला मार दे। फिर से होइए? और का, स्टे लाग जे, काम हो जे तो है। कहो बाबू, करवा दीन जाए का? तुरंत कराया का? और तो और, वो जात तहाँ कब्जा करे, जाए के पहले लाठी लेके उनका रोका, खदेरा उनके। जा बेटवा। पहले बाबू जौन कब्जा करता, हम तो कहते इनका लाठी लेके तोड़ ताड़ दीन जाए का। मूड खराब होता, तुरंत उठा बताई हियाँ से। हम कहते अगर कौनो हमरे ला जरूरत पड़े, बताया। चला ठीक है, वो तो बतावा जाए। अब बताओ, इन्हें सहयोग है, तुरंत उठा बताई, चला। तुरंत फोन लगाया काका। हाँ। दो चार लौंडा लेके आओ हम। ठीक है भैया, ठीक है, तू अंदर जा तो। इनका इतनी बड़ी हिम्मत। सीधा पा एकदम। कौन में ले गया है? बाएं ला, बाएं। बस। हाँ, ठीक है अब। आ भाई, जल्दी आओ। तैं देखे रहू आरी बगल। हाँ, लखत है। मार जल्दी मार। अरे आराम से मारा ना, थोड़ देर में हाथ हुए तू माए। ए, लंठा का बे एकदम तय। का भा? अब भाई हथवा में खुदुल देता तू यार। सही, एकदम सीधा है ना? हाँ, हाँ। चल, फटाफट मेड़ी बांध यहीं पे। बान्हे रहो, बान्हे रहो फटाफट। तो ये रुका। का बा? ई का होता है? का होता है? का देखात ना, का होता है? ये सब हटाओ तुरंत। काहे हटाई? मुकदमा जीत गया, मेड़ी बांधत ही अपन। जीता हबे का हम कोर्ट में जाब जाने? चाहे कोर्ट में जा, चाहे जहाँ चला जा, समझे ना? मुकदमा हम जीत गए, हम अपन मेड़ी बांधत ही। जीता तबे कुछ न होए, समझे? एका सब हटावा। तो आज दिमाग होश में रह ना, माई। का करबे आए? तब बता। सिर सब कुछ न लागे। ए गोजार, होश में रह। बढ़िया कहत ही। अब आहे बताओ भाई। कुछ ना होए। का बताऊबे? हट सब हटावा पहले। अरे हम कहा हाँ, रस्सा लगावा, जगह बांधो। अरे यार, जीता है मुकदमा। का स्टे कराओ अबे हम? स्टे नहीं पूरा करावे का, जा जौन मर्जी तो हट जा, हमका बांधे द्या। नहीं बांध सकता मेड़, ना बांधे। एका हटावा, रस्सा तुरंत हटावा हियाँ से। अरे यार, हमरे पास कागज है। तोहरे पास कागज है, कागज बताए रह जाती कब तक। अरे, ये, वो, हट, हट, हट। वो गोजर ज्यादा। का बाटे? रुक, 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 रुक। हट पहले। का बाटे? ये हटा। डोरी ना लागे। कैसे ना लागे? ना लागे। ये सब इनका फलाने में रहू, समझाए ले तू। का समझाए ले हैं? छोड़ा ही कैसे? छोड़ा बस। तू सब छोड़ा, रस्सा बताई हम। हम कहत ही मुकदमा जीते हो तब बांधत, हाँ। हम कहते हैं हम हाई कोर्ट से लड़ब ना। तो जाए लड़ा, हम जीत गए तो हम अपन बांधत ही। हाँ, तो जब तक फाइनल हो जाए तब तक बंधे ना। फाइनल हो गया है। का फाइनल भा बा? जा तोका जौन करे खो करू, लेकिन अब ही मेड़ी बंधे। कैसे बंधे? ऐसे फरुआ न फेंका ना, फेंक दे, का करबे तू? बाबू, हमसे का करबे तू? अब बताओ, हट। ए! हट। हट। बहुत ज्यादा आया है तू। चला जा, जाए नहीं ठिकाए ना बता देत ही। धर देबे कंटा भाई हो जान ले। कैसे ना ठिकाए? ये इनका देखा है? बाटी भी तू ये ऐसे कंटा धरती है। तू कैसे मारब एक चबरा भाई खींच के तोका। तू रस्सिया छोड़ दे, अमा हियाँ से हट जा। एका भाई काट दे हम रस्सिया। अब भाई, अब भाई। मारा फाड़ गया भाई। भाई का भाई। रुक जा ए बाबू, एक मिनट। मोबाइल दे तो। ये गुंडई ना दे है कहीं। गुंडई तू ना दे बाटू। रुका, तोहका बतावत ही। हाँ, बोला ले जेका बोलावे खोए तू। बोलाओ भैया। ये मुकदमा जीते के बाद दादागिरी आए देखावे। ना तो जबरदस्ती करबे तू। फोनवा लागो। लागत है, फोनवा ना उठावत है। पकड़ा। तो का करबे, कन के रोका ना। रोकब नाही, हो गया हम अपने मन को हो गया। एक सब छोड़ दे, मार के तो गया। कहाँ? मार तुम। ए, बहुत ज्यादा तू बनती है। बहुत ज्यादा। ए बाबू, बाबू छोड़ दे हमारे। बहुत ज्यादा। ए गोजर, ये बाबू छोड़ दे। बाबू चलन का हम बाद में देख लेब। आवा रामदेव मेहरारू, कहीं भागत बाटू, आवा। सब जनी जबरदस्ती आए हैं हियाँ। मोबाइल निकाल तो, मोबाइल, पुलिस फोन कर जल्दी। फोन ले कर आप। ए, फोन लगाओ जल्दी फटाक से। भूसा हमारी 500 रुपया के नाश कर डाई। रहा दे इनका हम बताउब। कब उठावन? उठा है। हेलो, हाँ साहेब, खिस्सू पटेल बोलता ही हम। हाँ, बोलिए, क्या काम है? अरे साहेब, हम मुकदमा जीत गए रहे साहेब, तो जबरदस्ती आए के एंटी पार्टी कब्जा करता है, मतलब हम कब्जा ना करे देता है हमका। अच्छा, कहाँ से बोल रहे हो? चौबेपुर। चौबेपुर, चलो ठीक है, मैं अभी आ रहा हूँ। हाँ, खिस्सू पटेल, सन ऑफ रामनाथ पटेल। हाँ यार, सुन रहा हूँ, बार बार वही रिपीट कर रहे हो। ठीक है साहेब, ठीक, ठीक। ये तो साहेब, अरे यार, प्रेम से बातें करे ना चाहते हैं हमेशा यार। चला आवत हाँ। चला। कहो भगत, भगत। कहाँ गया भैया? का भा भाई? बहुत गद्दार आदमी निकला है यार तू। अरे यार, कौन गद्दार हम निकले? कहत फोन करे, कौनो काम पड़े, तोहरे लगे फोन करती भाई, फोन ना उठावत है। अरे यार, देखी बात ना यार। हाँ यार, दुई दाँत आए बा मिस कॉल। तब? अरे यार, साइलेंट रहन। तोहरे चक्कर में भाई, हम बापू साइलेंट होइ जाई। अरे तो यार, पुलिस के फोन लगा ले होते तुरंत, हमार ना उठा तो। ए, तब का दुनिया के लंबी चौड़ी हाँके कि आधी रात बोलाया, आ जाब हम। अरे तो यार काका, का उनके लगे केहू बहरे गए रहन का? का नाही रहन यार, लेकिन तू कहे रहे आउब यार, तोहरे भरोसे हम बताओ, उनसे सब सुनने लाई लीन यार। आइत यार भाई, पक्का आइत यार, और दो तीन जने के लऊ के आइत, लेकिन का करी, मोबाइल ये साइलेंट रही भाई, बिना सुनान ना टोनवा। हाथ जोड़ते भैया, आज बाद फोन ना करब तोहरे लगे। अरे यार, फिर आजमाए ले उबे भाई। आजमा अरे भाई, देख लीन, ही ठाए देख लीन तो हका। अबे इतने मार खाई भाई, कौनो दाई से पेलाई जब एकदम से। चला बाबू, चली। बाबू बचा है तू? अरे बचा ही है, इठा मोच खाई गया है गोड़ी पे। आओ चला। झगड़ा दुइनो जने में लगाए दीन। हमारे काम है कौन? फूट डालो राज करो। आप दुइनो जने लड़े। एक काम करा ना होई। का? यहीं तहीं रच के मेरे दांते काट लत बताई, ताकि निशान पर या उल्टा सीधा केस में और उनका हम फंसाई हम। आय! बुक! पागल का तू कहे। का भा? इतना तेज काटत गया तू? अरे निशान पड़े तबे देखौबे साहेब का। भाई करे, हाँ? हम तो कहते पिछवा ईंटा रखा है, एक ईंटा मारी ताहे मुड़वा फूट जाए। अरे इतनो केस ना मजबूत करे क्या है? हाँ साहब, मैं फोन करे खेतों में चला वैसे। मतलब तुम यहाँ नहीं आ सकते, मैं उधर आऊँ खेत में? अच्छा साहब, हम सब आवत ही, अब। चला। तुम्हारा नाम खिस्सू है? हाँ साहिब। हाँ, तो किससे मैटर हुआ तुम्हारा? रामदेव। हाँ। और बलदेव उनके बाप हैं। हाँ, रामदेव और बलदेव। हाँ। मैटर क्या है? मैटर साहब, यह देखत है, जौन जमीन है। हाँ, हाँ। ई नाना हमरे नाम लिख दे रहे हैं। तो इसमें क्या हुआ, नाम लिख दिए तो? तो उनका मतलब ना देहेन तो ए पे मुकदमा कर देहेन। हाँ। तो मुकदमा हम जीत गए, ताकि कब्जा करे तो जबरदस्ती मारे वारे आ रहे हैं। और रामदेव मेहरारू आ गया, हमारे दांते काट ले हैं साहब। अच्छा। ये निशान पड़ा है साहब, देख ले। हाँ, हाँ, इधर पड़ा है निशान। चलिए ठीक है, तुम उनको बुलाओ। बुलाई लेके आओ जल्दी। और एक काम कीजिए आप। हाँ। कागज लाइए। ठीक है साहब, आप रुका, हम तुरंत लेके आवत ही। जाओ। यही लोग हैं? हाँ साहेब। साहेब नमस्ते। नमस्ते। रामदेव सन ऑफ बलदेव? हाँ साहेब, रामदेव हम हैं, बलदेव हमरे बाबू। क्यों बे बुड्ढे, तुम्हें ज्यादा चर्बी हो गई है क्या, विवाद कर रहा है? अरे साहब, चर्बी होता ही रही था। ये बताइए, हाँ। जब इन लोगों की डिग्री हो गई है, हाँ। तो तुम लोग उसमें आपत्ति क्यों कर रहे हो? अरे जबरदस्ती साहब कब्जा करता है सब। जबरदस्ती कर रहे हैं? हाँ। साहेब, हम सब मुकदमा जीता ही तो कब्जा करती, जबरदस्ती ना करता ही। साहेब, इनका कहे हम 10-15 दिन और रुक जाए, बस ये कहा साहेब, कागज। पागल, ये सादा पेपर क्या करेंगे हम? आप कहन कागज लावा। अरे, इस खेत का कागज लाइए। अच्छा, ओका मंगाए रहन का आप? हाँ, लेके आओ। उल्टा सीधा साहेब कुल करे यहाँ है। और साहेब, देखा कितना मारे हैं। हियाँ आए तो हमका गिरा के बहुत मारे। जैसे तू सब मारे ना रहे ना, ऐसे बतावत है। अरे, तो तुम लोग भी तो उसके कंधे पर दांत मार दिए हो। साहेब, ये सब झूठ बोलता है, दांते तो क्यों ना काटे ये? अरे साहेब, ये सब पीछे हो गया, जैसे मनसेधू लड़े वैसे जान ले मारे हैं, तो देख ले, माई इज्जत ले ले हैं सब। चलो ठीक है, पहले कागज दिखाओ, ठीक है? ई साहेब देखता मेहरारू लिपस्टिक हमको लगा खुद लगवाए हैं, फंसावे बदे। लिपस्टिक ना सब लगाए रही। ओए, हाँ? एक मिनट शांत, आवाज स्लो। साहेब, इनका ये कहे 10 दिन रुक जाए, ओकरे बाद आप करे जौन करे के होए। भाई, इसकी तो डिग्री हो गई है इस जमीन की, कोर्ट ने फैसला सुना दिया है। तब उंगली करे यहाँ कान क्या ये सब लेबे लेबे आया है। साहेब, 1 मिनट किनारे चला, बताए काहे बरे झगड़ा होता है। का किनारे ये हो जौन बतावा ना। पकड़ो यार, पहले देखेंगे हम अपना ना। साहेब, आओ जमीनिया देख ले। कान क्या हुआ जाता है देखावे? तुहू जाना सथवा। नहीं, मोहे ना लगा, पुलिस नहीं गरियावत है। हाँ, बताइए क्या मैटर है? साहेब, मैटर यह है, हम तो कहती है कमवा रुकवाए दे बस। अरे यार, हम ऐसे कैसे रुकवा सकते हैं यार? उसकी डिग्री हो गई है, कोर्ट ने फैसला सुना दिया है, तुम लोगों को लड़ना है तो हाई कोर्ट जाइए। साहेब, वहीं जाएन क्या हाई कोर्ट? बस 10 दिन खातिर कमवा रुकवा देता, हम आप स्टे फिस्टे कराई देब। यार, हम ऐसे नहीं रुकवा सकते भाई, कानून का उल्लंघन नहीं कर सकते हैं हम। अरे साहब, जौन लेखो खर्चा बर्चा ले ले। ये तो यार, ऐसे थोड़ी कोई बोलता है यार। बाबू। हाँ। दे दे साहब का। साहब। ये क्या है? हैं? पागल हो क्या तुम लोग, हैं? का बा साहब? अरे यार, तुम लोग क्या कर रहे हो ये? अरे साहब, इतना ले ले, आप जा तेले के आटे। दिमाग मत खराब करो, ठीक है? फालतू का काम नहीं। अरे साहब, सुना, घरे आके देब हम। मिल जाए आपका पैसा। नहीं तो हम अभी इतना कुछ नहीं लेंगे यार। चला साहब। साहब। पकड़ा यार एक बाबू। मेरी बात सुनो। हाँ। 5 दिन तक काम नहीं होना चाहिए। साहब जी, कौन जड़ी बूटी लें जौन 5 दिन में काम रोकत हैं आप? पागल हो क्या? कौन सी जड़ी बूटी है? तो हमारे पास डिग्री है तो काहे रोकत है? हाँ, तुम्हारे पास डिग्री है, लेकिन ये बोल रहा है उनकी डिग्री फर्जी है, इसकी जांच होगी, तब तक के लिए 5 दिन काम नहीं होना चाहिए। अरे, कोर्ट का मुहर लगा है, ए पर दस्तखत भा है, ए पर जीता है हम। हाँ, ऐसी बहुत सी मुहर हम आपको दे सकते हैं यार, बात कर रहे हो। 5 दिन तक काम नहीं होना चाहिए, बस मैं बोल दे रहा हूँ। नहीं साहब, आप गलत जान ला बोलत हा साहब। ज्यादा बोलो मत, नहीं तो तुम्हें उल्टा केस में ना फंसा देंगे, सही हो जाओगे। ऊ काहे हमका फंसा देबे? क्या बोल रहे हो तुम? इनकी औरत तुम्हारे कंधे पर दांते काटी हुई है। हाँ। हाँ, तो इनकी लिपस्टिक अपने कंधे से मैच कराइए। अरे तो साहब, दिन भर में 50 दाँव मेकअप करे, ओका केउ देखत थोड़ी है। चुप! तू मेकअप खर्चा देता है का? फालतू की बात नहीं, बता दे रहे हैं। लिपस्टिक उनकी रेड है, हैं? इनकी क्या है? मैरून। और तुम्हारे शरीर पे जो लगी है, वो रेड लगी है। अरे भूसटो तो वहाँ फाड़े हैं। हाँ, पुलिस को फर्जी मत समझो, बता दे रहे हैं। जो तुम करते हो ना, पुलिस को सब दिखाई देता है, ये मत समझिए। पुलिस के दो नहीं, चार आंखें होती हैं। हम देखत है साहब, दुई आँख है बा, और दुई आँख तो एकरे बाद खुलत है। वाह, वाह, ई सब। फर्जी हैं? घूसखोर समझता है क्या? ये यार सही बात बोले साहब, मरचा लग रहा था। अभी ले चल के थाने में ना 20 लट्ठ मारूंगा, होश ठिकाने आ जाएगा। वर्दी पहरे है साहब, मार ले, कौनो बात नहीं ने। अरे तो कागज खिलवाड़ सिंह तुझे समझा। ओए, शांत, काम नहीं होना चाहिए, ठीक है? दोबारा विवाद नहीं होनी चाहिए। तुम भी सुन लो कान खोल के। ठीक है सर। हाँ। चला ठीक है, अब अपन वर्दी उतरवाए बिना तैयारो रहे अब तू। कौन उतारेगा हमारी वर्दी? वकील सरकार उतारे। कौन उतारेगा? कौन उतारेगा? हाँ, मार ले जौन मारे क होए, मार ले। वीडियो बनाओ। चलो, बनाओ वीडियो अपना। चला, ए। काहे भागत हवा? चला। देखत है? देखत है, ये तो उल्टा उल्टा दाई अपने को भारी पड़े ने। ये कागज कौनो मतलबे ना रह गया है। ऐसा करा, कागजवा रखे रहा और काम शुरू कीन जाए, आज ना भियान से शुरू कीन जाए, इनका कहे दाई से। चला हो, अब ले ले फरुआ उरुआ, चली घरे। रसवा खोल ली। का ही बांधा रहा देबे का?